लागत आटे देवर लियाई के आई गयन का देवरानी, का बा? अरे! अरे दीदी। अरे छोटकी, ई का कइले है रे? दीदी, इनके देखा कितना चोट लग अरे मोरे माई, देवर एतना केहू से मार झगड़ा कइ लेत गया का? नाही भाभी, मार झगड़ा नाही करे रहे। हे दीदी, खाना का बने? अरे छोटका, बनाई ले जे जवन तोहार सबे के मन कहइ। ओइसो भी हम का सोचत रहे, कल तोहरे आदमी आवत की पालक लियाए रहेन। हाँ, लियाई थन। और उनका नकदावा बहुत पसंद बा। त बनाई दे मस्त का नकदावा, मटरे के दाल नाई के उही पालक डाल दे, लहसुन मरचा छौंक दिहू। ठीक बा दीदी, और कुछ सब्जी उब्जी? और कौनो सब्जी मसाला ही बनाई, नहीं भिंडी आए, भिंडी बनाई दे। हाँ, भिंडी के भुजिया बनाई देत अब हई। देखा, तोहार पति हन, उनकर ख्याल रखब तोहार फर्ज बनत है। अब तू हमसे जिन पूछा करा, तू सबे जवन मन कहे तवन बनाई लेवा करा। वैसे भी छोटका देखा, हम सब घरे रहित है, दिन भर चटर पटर कुछ न कुछ चलत रहत है। हबई करा। कबहू भेल बनाई लेब, कबहू मैगी बनाई लेब, कबहू पास्ता बनाई लेत जाब, लेकिन मनसेधू हन, ऑफिस जाथेन, अच्छा अच्छा खाए बिन देवा करा। हाँ दीदी, सही कहत हो। हम कहे चली दीदी से पूछ लेई, अब तू बड़ बड़वार हो, हर काम तोसे पूछ के करब त ठीक रहे। कौनो जरूरी नाई ने, अब तोहू सबे घरे के हऊ, जितना हमार ये घरे में हिस्सा बा, उतने बराबर के हिस्सा तोहरो दुनो जनी के बा। हाँ। बस सही बा के थोड़ा छोट बड़े के तू सब अदब रखत हू, उतना जरूरी है हर रिश्ते में, है कि नाई? दीदी, सही कहत हो। हाँ। दीदी, त हम बिन लेते ही जाती, हम छोटका मिल के खाना बनाए ले, तू आराम कर। इहे या तू सबे कुछ करे नाई देतू हमका। अरे दीदी, तू इतना दिन कम करू का? अब हम दू जनी यही करब ना। हाँ, त ठीक है, ओसी का बैठे बैठे का हम चौरौ ना बिन सकती। आज जौन मोटान ही ने, एकर रीजन तोहन दुनो जनी अहू। बैठाए बैठाए खियावत हू, शरीरे न फैले। तो का भवा दीदी, गाँव देश वाले कही दुनो देवरानी के सुख पाए अहिन। हाँ, उ त हइये बा, उ त हमेशा कहित है, आन परोसे जाइत है, देखा तू सब झगड़ो लगावे चाहत हिन कि दुनो जने में लगाई देई, लेकिन तू सभी इतनी समझदार हू, समझत हू। देखा दीदी, केहू के परिवार में खुशी आरी पड़ोस के लोग देखे ही ना चाहतन ज्यादा हाँ, ई त बाटे। तब? फिलहाल हमार सबका अंडरस्टैंडिंग अच्छी रहे, त केहू का उपार ले। और का ना, हम सब समझ के रहब, केहू कुछ न कह पाए। बात छोटका 2 मिनट में लुकाई दिहू तू की। तब का दीदी? हाँ, वैसे भी कुछ बा नाई ओमे, जा डाल द फट से। हाँ दीदी, जात ही। लेट जिन कर ना। हाँ, हाँ। हाँ, उन्हें सबके खाना टाइम पे दई दिहू। चली तब हम और कुछ कई लेई, हे कुल पोछ पाछ लेई। छोटका हो, तू जल्दी जल्दी माज द, हम धोई देते ही जल्दी होई जाए। हाँ दीदी, सही कहत हो। छोटका, अपन दीदी कितनी अच्छी है न, एकदम बहिन की तरह हमने मानत ही न। और का न, जैसे लगत हमार दीदी। उ त हबई करिन दीदी, लेकिन जेठान हईन, लेकिन लगतिन नाही, सग बहिन के जैसे लागत हिन। कौनो भी काम हमें सबके गलती होई जात है, बोलतिन नाही। हाँ, और दूसर के रहतई, काँव काँव कई धई न होतई। और का, हमार सबके नसीब अच्छी बा, कितनी अच्छी जेठान मिल गई है, और तोहू देवरान हो, इतनी अच्छी हऊ कि हम सब हर एक काम मिलजुल के कई लेइत है। ना हम तोहका बोली, ना उनका बोली, कौनो चीज के लिए हमार सबके लड़ाई झगड़ा नाहीं होत कबो। और ये आरी पड़ोस में देखा तू, रोज किचिर किचिर भा रहत है, मार दंगा। और का न दीदी? उहे तउ ना, हमरा जब बियाह होत रहा, हम सोचत रहे, तीन भाई में हाथ गैन, पता न कैसे रहत जइहीं, कैसे ना, झगड़ा किचाहिन रोज वही होत रहे, टिक पउबई कि नाहीं, लेकिन भगवान के दया से कुल अच्छा भवा। बढ़िया बा है न दीदी, इतनी अच्छी दीदी है न, काम धंधा उनका से नाहीं करे देई। उहे चीज न, और दीदी समझत हिन हमने के, तबो देखा तू चावल लइके बीन जाई, बीने बैठ जाई, पानी सानी भर देही, पोछा ओछा लगाई देही, हम सब जब बिजी रही था त। अरे दीदी, एको काम जिन करा करे ना, हमसे कई लेवा करब। हाँ, तो उहे चीज न, छोटका मन्नत करी था, और वो सब तो ठीक बा है, अपन सब का आदमियों इतना अच्छा है कि भाई भाई मिल के रहत है एकदम, एक दूसरे के समझत बूझत है, नहीं तो ये दूसरे के यहाँ देखबू, रोज भाई भाई में जलन मारपीट भा रहत है। कि ना छोटका? हाँ दीदी, सही कहत हू। चलो ठीक बा, जल्दी जल्दी माज ला, हम जात ही घरे में और काम कइली, तू आराम कइलू जानू एकरे बाद। नाही दीदी, तू आराम कइला। हाँ, दा जल्दी से। का करता है सैया? का करत ही, ये फोन देखत रहे। टिफिनिया हमार तैयार भई? हाँ, टिफिनिया तैयार भई बा। आज बना बाटे पालकी के नगदावा। नगदावा? जब हम ओके खाबे नाहीं करी त का जरूरत बनवे के? तो तू नाहीं खाता ना, जे ये घरे में कमात धमाता बढ़िया सूत खाता, ये घरे में हमार तोहार काऊ चलत है, रुपया पे यही जज गई जात है, तू 20,000 रुपल्ली कमात है, यही वजह से देखा उन्हीं सबके पसंद के बनत, काहे कि वो 50-60 हजार रुपये कमात हैं। त का दिक्कत है, हमरे भाई बिना बनाब ना, खाई लेब, सारे काम चलाई लेब। हाँ, नदिग्याड़ू भाई बिना बनाबा त चापी न लेब। और जहिया हमें बिना कुछ बनत है, तब तक कहबा ना खाबै। कैसन बोलत हो तू? कैसन बोलत हो तू? आखिर कुल घर परिवार उहइ देखत बाटे, ओकरे मनपसंद के न बने त का बने? सही बात, तू बहुत भाई बिना करे है, तोहे बिना देखी तोहार भाई का कइ देत है। जा 50,000 रुपये मांग, देखी दइ देत है। काहे 50,000 रुपये मांगी? जा मांगा, काने में एक देखता हमइ बनवावे के बाटे, तोहरे कमाई से त अँटत नाई ने जर जाता। अब तोहरे काने में एक बनवावे बिना हम चली भाई से 50,000 रुपये मांगी? तो झूठ बोल दिया, कह दिया हमार किडनी खराब बा, फेफड़ा खराब बा। अरे मोरी माई, मार नउबे का रे हमें तय? मारी नउबे का। अच्छा ई बताओ, घरे परिवारे में अइसन कवन सामान नाय बाटे जौने में पैसा नाय लगाए बाटे? रही बात तोहरे झुमका का, कमाब हम बनवाउब ना, भाई से चली झूठ बोल पैसा मांगी? तब ये जन्म में ना बने झुमका, जब तोहरे कमाई के बने त। अरे हम कहते ही एक दुई जन्म में बने। अब तहमे मारे लपटी है, कहता किडनी खराब होइ गया, फेफड़ा खराब होइ गया बा। और जब खराब होइ जाए ना तो ओकरे पचासों हजार देहे से ना ठीक है। तो होइन जाए त का भवा? अरे बाप रे बाप, ऐसन हम ना सोचे रहे कि तू होबू। द बिस्कुट, चाय में बोर के खाई, अपना तो चाप ली है। हरदम गुलामे बनाए के त रखे अहू। बिस्कुट द, चाय द, नपोरा द, हमें लियाऊ सबेरे से। अरे मोरे माई। त इंसान अगर मेहरी गुलाम बनिन जाए त का भवा, बतावा? ऐसे ना मोटा न हो। मेहरी गुलाम बनवता हो। खाए त लई जाता है, 2 महीना से देखत ही। नाहीं, झुमकवा बनवाई देत अगर ओसी बहकाई के ना, तो बहुत अच्छा हो जात। तो मांग लेना बहकाई के। का रे तई पागल है का? हमार भाई हो, वहाँ घरे दुआरे में कुछ हार गाड़ परत है, बियाह शादी परे, कौनो बात होए, तोरे नैहरे ससुरे कुछ होत है, कुली बिना उ खड़ा रहता है। अब ओके बहकाई कह दे, हमरे ई चीज के दिक्कत बाटे, घबराई न जाए उ। कुली बिना खड़ा ही रहत है ना, मैं उ खड़ी रहब। खड़ा ही बा। पैसा कौड़ी लेके खड़ा रहता। कबहू नाई पैसा लेके खड़ा रहता है, तोहई लागत आटई। रोज खाना बनत बा, देखावा पावर ना, राशन पताई देखाई दे, देख ले, देखावा। का? देखाई दे, 50,000 लेके दे न देते। लेबै हम, हम ऐसे कपट के पैसा न लेबै जब तक कोनो हार गाड़ न परे। एसी कुकुरा से हमार झूठे बियाह होई, देवराइस भाव तब भल रही, खुश रही, ना दिखी गाड़ी। अरे राम रे राम, गरहे त कूद के लुकी कुकुर भई रहू, बियाह कई लिहू। केसी तोहसी? हाँ। अरे राम रे। अब जब नहीं कमात है, वो एडजस्ट करा, ई कौन बात है? हमार किडनी खराब, फेफड़ा खराब, बहकाए के मान ला आज पैसवा 50,000 ले झुमकवा तोहे बनवाई दे, काल सही में खराब हो जात के दे। हीरोइन भैया, जल्दी से टिफिन लेके आवा। भाई, हमार पूरा घर परिवार देखत बाटे, ये बहकाए के 50,000 रुपया मांगत है, टिफिनिया देबे कि ना रे? का हो, अबे तक तहार सजना धजना पूर नाई भा का? अरे तैयार हो गया, आवत है, का बा बोला? जल्दी आवा, टिफिन लेके कब से जोहत है तो खलियाते नहीं है। का भा, का बनाया हुआ आज? आज तोहर मनपसंद सपैता बनाए है। अच्छा। ले जा, अच्छे से खाए लिया और टाइम से आ जाए घरे। ई ना, भाभी वो भी पूछे रहू, कुछ सब्जी उब्जी लियावे के बा? सब्जी संझा फोन करके बताई देबे दीदी से पूछ के। खाली हमरे मनपसंद बनबू? अरे नाही, अब दीदी न कहीं ना पलकी आई बटे तो सपैता बनाई दे, तोरे वो खात हैं। चला ठीक बा। हाँ। और भैया उइया से पूछे रहू? नाही, भैया से काऊ पूछे जाई। अरे का बा देवर, जाता है का ड्यूटी? हाँ भाभी, हम जाते हैं ड्यूटी। अच्छा साहिब, कहत रहू तेल ले आया 5 लीटर। और? और दाल ले आया 2 किलो। और कुछ चाहे सब्जी नहीं, उब्जी और में? कुल बाटे, सब्जी उब्जी कह देब तोहरे भैया के ले आई ही ने। चला का ठीक। कुल तोहे लिए हुआ, तू रोज तो लिए हुआ ही करत है, आज नहीं से कह देब ले आई ही। अरे ऐसन कोनो बात ना भाभी, ले आइब हम। हाँ, उ तो हम जानते ही देवर, तू इतना समझदार है, अब तोरी के नहीं है और तोहरे भैया के नहीं है, लड़के रहाई त घर गिरस्ती ऐसे ही बसा रहे। ओइसे हमहू सबे त इतना समझ के रहित है कि नाहीं। हाँ, ई कहत ही अपने भैया के टिफिनिया दिहू कि नाहीं? दीदी, हम सोचत रहे तू आवा लइके जा, हम पैक कइके धरे ही। देखा देवर इनका, अब ये हमका गौरत है, नहीं न्याय दई देई। ये कुल सुनवबू? अरे गलती होइ गई, ठीक बा, काली से हम दई देवा करब। देखा छोटका, अगोरा जिन करा, जैसे ये परिवार का हम ही वैसे तोहउ, तोहई त हम कितना दइये बताए है कि भले हम सब छोट बड़ी है लेकिन बराबर का है ना, बराबर के हिस्सा बा। त भैया के मानते तू छुई नाहीं सकतू, त दूरे रख देवा कर, भैया ला टिफिन रखे, नहीं त इनसे देवाई देवा करा। हाँ दीदी, ठीक बा, कल जानता से हूँ, खाए में इतना लापरवाही करत हन। अब आज सपहिता बन गए देवर, जाना, ओ कहथन हम ना खाबई, पालक सालक को खाते नाहीं, न कोहड़ा खाए, न भिंडी खाए, और ऊपर से आज भिंडी बनाई देहे हैं ने, तो ओ भिंडी न खाई, सपहिता न खाई, तो उनका कहे बहरे खा ली है, भात रोटी दे दे, सब्जी ले लेंगे ई ना, इनसे हम कह दाए कहे है कि भैया से पूछ लेवा करा, भाभी से कह देवा करा, पूछ लेवा करा, ना भाभी से पूछ लेवा करा। देवर, कौनो बात नहीं, हमसे पूछे रही ने, हम त नहीं कहे, पहले आए हमसे पूछिन, त हम कहे बनई ना आवा। अब देवर देखा, ये घरे के तू ख्याल रखत है, त तोहरो मनपसंद का त बनई चाहे। नहीं, ऐसन बात ना है भाभी, हमरे मनपसंद बने ठीक है, लेकिन भैया के मनपसंद बने चाहे। तो कौनो बात नाहीं, सब जने मिलके, अब जानता है, देखा, सब जने के पसंद तो एक होइ नाहीं सकते, तो कबहूँ उनकर पसंद बन जाए, कबहूँ उनकर, है कि नाहीं? हाँ दीदी। बस छोटका तो ई कहि दे चाहत रहा, जैसे हमरे मनसेधू क पालकी नाहीं पसंद बा, भिंडी नाहीं खाते हैं, उन्हें लिबलिबात है, तो तू जैसे आलू सालू भुजिये बनाई देहे होतू। फिलहाल तोहरे आइडिया नाहीं रहे, तू जनतउ नाहीं रहू। हाँ दीदी, अब आगे से हम बनाए देवा करब। हाँ, आगे से ख्याल रखू तू। ई नाहीं, अगर अइसन कौनो गलती होई तो भाभी बताइ दू हमें। हाँ, यही बिना त कहत ही न देवर। फिलहाल तू टेंशन जिन ला, हम सब समझ लेब। भाभी, लेट होता है। तू जा, लेट होता तोहका। आराम से खाए पी लिहा, आराम से आया। ठीक बा, ठीक बा। ए छोटका। हाँ दीदी। अभी कहत ही, देखा आज न उथा बनैने आवा चिकन उकन बढ़िया से, संडे है। सब खात हैं ना चिकन? तू खात हू ना, ई बतावा। हम तो खाबे करी था, और सबके बतावा। और सब खात हैं, वो छोटकी नाहीं खात है, उ हड्डी वाला नाहीं खात, ओका उल्टी होई लगत है। ओका बिल बोनलेस, त हम तोहरे भैया से कह देत ही, ले अइहीं। हाँ, मंगाई ला, बनाए देब हम सब। हाँ, ठीक बा, खूब निक के बनाओ, नहीं तो हम बनाए देब चूल्हा पे, छते पे जाई के। नाही दीदी, हम सब चूल्हा पे बनाए देबै। हाँ, चला ठीक। बने ले जाओ, तब माज धोए खलियाई ले जाओ, आवा चला खेल जाई। माज धोए चुकी दीदी, जात ही रची आराम करई। का आराम करबू, आवा चला गोट्टी खेल जाई हम सब, आवा। गोट्टी? का करत हू छोटका? अरे दीदी, पानी डालत रहे। अच्छा, एक ओर से डालत हू, एक ओर से देखत हू, चुआ जाता टाइम। हाँ, अपने आदमी के जूता हटाई दे, नहीं तो भीज जाए। हाँ। सही बा, डाल दे पेड़वन में पानी। हम का कहत रहे, पेड़वा लइ जाए के ऊपर रख देतू, इतना अच्छा बरसात का मौसम बाटे है, उही पानी ओनी बरसत और हरियाली रहतई। सही। ये जानत हू छोटका, हम सबे काम धंधा में हई, बिजी रहित है, ख्याल रख नाहीं पौती झुराए जाए और पेड़ पौधा हवई, पानी डालब जरूरी बाटई है। ठीक बा दीदी, ऊपर धई देत ही। हाँ, अबे पूरा कुलिन पेड़न में दहे में डाल दई थोड़का। ला। पानी डाल दा, ओकरे बाद ना एका लइ जाए के ऊपर छते पर रख दा। कहाँ गइन ओ? बर्तन उर्तन धोई लेत गऊ? हाँ दीदी, बर्तन धोई भए। हाँ, सही करू, धोई लहू। अब तोहरे उनकर फोन ओन आए रहा कि नाहीं? हाँ, आए रहा बतियाने। अब बतियाए जाऊ, अपन जानत हू आदमी परदेस रहत है ना, अगर ना बातचीत करबू त कतऊ और सेटिंग होइ जाए उनकर। नाही दीदी, बतियाइत है। बतियावा करा, रात दिन रतियो के लगाई लेवा करा, हाल चाल लई लेवा करा। अब देखा, यहीं रहते हैं त अपन खाल ख्याल रखिन लेतू। हाँ। अब दूर रहेन त फोन ओन के हाल खबर लई लेवा करा। ठीक बाटे? ठीक बा। हाँ, हमार सब मनसेधू लगे हन, वो दूर हन। अब का करबू छोटका, देखा कमाई धमाई बिदे मनई बम्बई देश जाइन के पड़े, है कि नाहीं? न जइहीं त इहाँ से कैसे खर्चा चले? उहे चीज ना, अब जानत हऊ, इहे त कमाए के उमर समय है। अब कल के बुढ़ाई आए जाए, लड़के बच्चा अब तोहरे होइ जइहीं, जानत हऊ, पढ़ाई लिखाई हर चीज इतनी महंगाई बाटे। ठीक बाटे, तू पानी डाल ला और खलिया जावा, चला खेला जाए। हम सोचत रहे गोट्टी खेल जाए, तहाँ उनकरे अउबई नाहीं करते लियाई गे। आवा लूडो होई मोबाइली में। ठीक बा दीदी, आवत ही। कुली में डाल के जल्दी से आऊ। ठीक बा। हाँ। चला आवा खेल जाए छोटका। दीदी, कैसे खेल जाए, हमें तो नाहीं पता बा। एकवा खेल नाहीं पूछतू दीदी, कैसे खेल जाए, ओका बिना तो चोख हऊ। है कि नाहीं छोटकी? हाँ दीदी, सही। और वैसे भी एमे तोहार कौनो गलती नाहीं बा, शहर में तोहार घर बाटे, तू सबे कबहूँ ई कुल खेले नाहीं हऊ। पता बा, हमार घर त देखा कितना गाँव बाटे, वहीं हम सबे चिप्पुल खेली, तीती तीती खेली, जौन ऐसे खनवा बने बने कूद जाए, न उठे खाना बनाए के। और चिप्पुल दुनू जनी ऐसे टांगे में रस्सी नाई खड़ी रहे, हम सब कूदी, बहुत मजा आवई। और ई कुल जब जैसे मई जून के छुट्टी होइ जाई, आमे के सीजन उहे रहत रहा अप्रैल मई में, तब इतना गोटी खेलत जाई, खूब कोढ़ लदाई। अब फिलहाल तोहे ना समझ में, हम बतावत तहीने हाथ रखा। कोढ़ का होत है दीदी? अच्छा, आइस पाइस त खेले होबू? हाँ, छुपन छुपाई। छुपा छुपी, केकरे संगे छुपा? ले तोहू धरा। चला, जेकर डाई आई जाए, उ पहिले खेले ना। चला, हम पहिले खेलब। हाँ दीदी। हम तो कुली में तेज ही, पहिले हर जगह देखा बड़ी वही, पहिले दुलहिन आए के आई, हम आए ना। हाँ। सही बात है। दीदी। रुक, रुक रे, रुक। डगडगाई ये टाइल्स बा, वही हम सब माटी में खेलत रहे। ले आवा। हम ले आई। दे, अब का करबू, नजदीक कहू। ये भतार गाड़ो भागत अहिन। देखा, ऐसे ऐसे लोग बा। अरे दीदी। न लोग पाऊ तो गए के। जान तो थोड़ा मोर शरीर बा। हाँ दीदी। आ दू दू ठी। कैसे लोग की हो जाता है। हकी लाई बीत में का? अब तक हकी फूट गई होता है। अरे दीदी, आराम से खेल। हाँ, हाँ। अरे। दीदी, इतना हम कहीं न पाउबे। छितरा जिन। तीन। ऐसे खेले, हाँ, चला। ऐसे खेल जात है। ला भैया, तोहरे लगदा। अरे आउट होइ गए। ला, अब तू सब खेलत जा। ला छोटका, तू खेला। दीदी, हम तो खेले न पउबे। त का बा, तोहार संती हम खेल देब। हाँ दीदी, पास कराऊ ना। हाँ। अरे छोटकऊ खेले आओ दीदी। अरे देखा, अगियम जिन आउट नाही। होइ गए ने? हाँ, आउट होइ गए। अब ला तू खोल। एका खेलो, कई पैसे ला, खेला। ऐसे फेंकी? हाँ, और का? हाँ, मस्त, जैसे लागत है दूध दूध लोग कैले आए तहार। उठाए ले है एक ठे। एका खेलो का? दीदी, दीदी, हमसे ना होए। होए, होए करा, खेला। बतावत ही कैसे होए। ऐसे। अरे दीदी, तू तू एका ना पकड़बू का भैया, ये तो गईन, बक। अरे दीदी, हमका ना ही आवत, जाना। हाँ, पगलई यहिन। दरे कहाँ भागत है? दीदी खेलत रहा, हमार फोन बाजत, दाई देख ली। लागत तोहार सैया याद करत है, आज सपहिता खाए हैं ना, तारीफ करे बदे फोन करत है कि बढ़िया बाटे। हो सकत है दीदी। वैसे भी इतना अच्छा सपहिता बनाए रहू, तारीफ तो करबे कहीं। जा उठावा फट से। हाँ दीदी, जाती। हाँ। चला, वैसे उनका खेले ना आए, तो आवा आगे आवा, हम सबे खेली। मम्मी फोन करता। हेलो, हाँ मम्मी, पालागी। ई का कहत है मम्मी? 20,000 रुपये की जरूरत बा अर्जेंट। ठीक बाटे मम्मी, हम देखत है, अपने उनसे पूछ लेई तब बताई। ठीक बा। ला बतावल, भैया के एक्सीडेंट होइ गवा है, भगवान, ई का कह दिहे तू? अब 20,000 रुपये का अर्जेंट जरूरत बा, कैसे मिले? चली पूछी। हे छोटका, एक ठे तोसे बहुत जरूरी बात कहे के रहा, कही? का भा दीदी, कहा? छोटका, अगर कोनो चीज आज तोसे मांगब तो देबू? हाँ, काहे ना देब दीदी? हाँ छोटका, वैसे मना मत करो, इतना दिन तक हम कबो तोसे कोनो चीज नाय मांगे, आज बहुत मजबूरी पड़े पे मांगत हई। काहे दीदी मना करबै? छोटका, हमरे भाई के ना एक्सीडेंट होइ गो बा, 20,000 रुपये के तत्काल जरूरत बा है। दीदी, हमरे लगे 2,000 रुपया बा है। चला ठीक बा छोटका, मानत ही तोहरे पास 2,000 बा, अब हमरो पास 5-6 हजार बा, जौन उनके जेबा से 100-50 झटके रही थे उहे रखे हई। अब उतने में कहाँ से होई, 5-7 हजार तो होता। बड़की दीदी से मांग ला। बड़की दीदी से? और का ना? नाही छोटका, हम उनसे ना कहब, हम उनसे आज तक कबो एको रुपया नाही मांगे। अगर मंगबो करब, कह देब नैहरे भेजे के बा, त कहीं तू नैहरे से इहाँ से पैसा भेजबू? नाही दीदी, दे देही। अरे नाही छोटका, हम ना मांग पाउब, हमें लाज लगता। एक दाईं मांग के देखा। ठीक बा छोटका, अगर तू इतना कहत हो तो एक बार हम कहत है दीदी से। ठीक बा है। हो सकत दीदी के जानी मुसीबत समझे। हाँ, वो दे देही, कभौ न मना करही तोका। ठीक बा छोटका, जात ही हम कही तो देखी। का हो, कैसन बड़ा उदास बाहू? का बताई, देखा तू हमार चेहरे देख के समझ गया कि हम उदास ही। का भा बतावा? हमरे भाई के ना एक्सीडेंट होइ गो, अब मम्मी फोन करे रहीन। एक्सीडेंट होइ गया? कैसे? अरे यार, होइ गए, बाइक से जात रहे ना, कोनो बस वाला धक्का दे देस। तब जाबू, नैहरे जाबू कि कोनो दिक्कत बा, बतावा? उ तो जाबे ही करब देखे, लेकिन मम्मी कहतिन कि 20,000 रुपये चाहत रहा, दे दे। 20,000 रुपया? भैया भाभी से मांग ला। भैया भाभी से मांगे जाई? और का? कमात है तू, उनसे सबसे मांगे जाई हम? ई ना, कमात है भैया भाभी के देत है ना। उ बात ठीक बा, लेकिन अपने हारे गाड़े पे तू नाय रखे है यार। अरे जौन खर्चा पानी बा हम अपन निकाल लेत हो मन से 1,000-500, ओकरे बाद तो कुल नहीं दे देत ना। अब बताओ, हम दीदी से मांगे जाब त का कही बताओ, नैहरे भेजे पे पैसा मांगत है ना, हमें यही डर के मारे अबे तक हम दीदी से कुछ नहीं कहे। अरे वो समझत ही, जा तू मांगा एक दाईं, अगर न दे तो फिर बताओ तू, व्यवस्था हम कइ देबे ओकर, ठीक बा? चला ठीक बा, अगर इतना कहत है तो एक दाईं हम चली जात ही। हाँ, जाए के देखा, और एक गिलास पानी ले आओ। ठीक बा। कौनो दिक्कत हो तो आवा, चली लिया, कौनो चली। और तोहार ड्यूटिया? अरे एक दिन ना जाब तो ना चलेगा, रिश्ता से बढ़ के ड्यूटी है बा। अरे छोटका, का भवा? दीदी कहत रहे ना वो। अरे बोला, का भा, कौनो बात बा का? दीदी कहत है। अरे बोल बेटा, काहे इतना डेरात हुआ है? दीदी, कहत ही ना, हमरे भाई के एक्सीडेंट होइ गवा बा। बप्पा रे बप्पा, भाई के एक्सीडेंट होइ गया? तो जा ना, तोहे पहुँचे चाहे पहिले। अब आई हो हमसे पूछे कि दीदी जाई कि न जाई, पागल हो का? देवर नाई हन का? रुक, हम अपने आदमी के भेज देत ही। अरे नाही दीदी, 20,000 रुपये के जरूरत बा, मम्मी फोन करे रही, कहिन ले आवा। 20,000 रुपये के जरूरत बा? अरे तो छोटका दई दे ना, तोहे बोले चाहे। 20,000 का, हम का कहत ही, तू 50,000 रुपये लेके जा। देखा, 20,000 लेके जाबू, सब कहे जितना कहे रहे उतना ही दिहिन। और कितनो ना तोहार सगा भाई हवई। अब जब तोहार माई बाप इतने अच्छे घरे में तोहार शादी विवाह कइ देहन, तोहार आदमी इतना कमात हैं, 50-60 हजार रुपये महीना, और अगर तू 20,000 रुपये ले जाबू तो सबके कैसन लागे, बतावा? और इही बदे तू इतना डेराई डेराई केथा भी न बोलत हऊ। हम कबहू भी तोहरे ऊपर दबाव डाले कौनो चीज के? नाही दीदी, ऐसन बात नाही। त कैसन बात बा? तोहे हम आपन बहिन समझे चाहे ना, हम हमेशा तोहे छोट बहिन ही समझे, त आपन बहिन समझ के बोल दे हो तू। और तू आई हो हमका बोले भी ना कि दीदी अबे पैसा दे दे, और तोहे पहुँचे चाहत रहा, उहीं से फोन कइ देतू तो बल्कि हम भेज देइत ना, ट्रांसफर कराई देइत। अरे दीदी, तू इतना समझदार हो, इतना हमरे लिए सोचत हो, हमें डर लगत रहा दीदी तोहसे कहइ में। अरे पागल हउ का? उहे या दबाव में इतना दिन से रखे हो, तोहे सबके डेरातू, त एक पदेश डेरातू। हमेशा तोहे सबके आपन बहिने समझे हई, त डर केथा क बाटे? और वैसो भी तोहार आदमी कमाई धमाई के त हमहिन सबके देता, त हमार सबके जिम्मेदारी बनता तोहरे सुख दुख में खड़ा होई के। और हम केथा बिना बिगड़बई, और सब भले बिगड़े के नैहरे पैसा देत हऊ, ई देत हऊ। देखा, दुख का समय आ, अगर ये बियाह गौन पड़ा होत मंगते त हम एक बगल हरकित कि रहई दे। और मनई केथा बिना पैसा रखत है, दुखई तकलीफ बिदे न छोटका, कि कबहू केहू दुख तकलीफ हो त मनई खड़ा रहे। और ऐसन पैसा कौने काम के जब तोहरे सबके तकलीफ में काम ही नहीं आवई। हाँ दीदी, तू सही कहत हो। और सुना, तू चिंता मत करा, तुरंत तू गाड़ी निकलवावा और अपने आदमी के लियाई के जा। पैसा के चिंता मत करा, हम 50,000 रुपये तोहे देत ही। तू नैहरे पहले हॉस्पिटल में पहुँचे, अपने भाई के अच्छे से इलाज करा। और सुना, अगर डॉक्टरी में हॉस्पिटल में अच्छे से न लें, बताओ, हम फोन करवाई देई अपने हस्बैंड से, अच्छे से अच्छे हॉस्पिटल में उनका भेज देई। अरे दीदी, तू इतनी अच्छी हो, हम नाहीं जानत रहे। अब एमे अच्छी खराबी कुल बाद में बतियाऊ, ठीक बा? You will thank me later. अभी कुल बतिया के समय ना, तुरंत तू पहले हॉस्पिटल पहुँचा। कहाँ गए देवर? आए हैं दीदी, पानी लेके जात रहे। जल्दी लेके जा तू। और ई पानी कहत ही, 2-4 किलो सेब संतरा वही भाई के लगे ले जाऊ अपने। हम पैसा निकाल के देत ही तोहे, पागल नहीं तो बोले चाहे ना। लागत आटे देवर लियाई के आई गयन का देवरानी का बा? अरे! अरे, अरे दीदी। अरे छोटकी, ई का कइले है रे? दीदी, इनके देखा कितना चोट लग अरे मोरे माई, देवर इतना केहू से मार झगड़ा कइ लेत गया का? नाही भाभी, मार झगड़ा नाही करे रहे। इनकरे मम्मी के यहाँ से आवत रहे पैसवा वैसवा दे के, एक ट्रक वाला पिए रहा, उहे ठोक दिएस। त तोहई ख्याल रखे चाहे, आराम से आवे चाहत रहा ना। तोहई सबके इतना गहरा चोट लग गया। और देवर ई का, जैसे ये हिचकिचात रहिन, हमका नाई बताइन, वैसे तोहऊ एक दइया फोन करके बतावे चाहे, हम आ जाइत हॉस्पिटल में ना। अरे भाभी, हम कहे का परेशान करी आपके और भैया के। बतावा ले करे बेचारी कितना चोट लग गया। जाए छोटका, रोवा जिन, हम बाटी ना। और ई का? इते एक्सरे कराए, हथवा ऐसे टूट गया बाटे। टूट गया बा? हाँ। बतावा ला, अबे बर्तन ना माज पाई, कुछ कामो न कर पाई। डॉक्टर कहे रहा एक महीना रेस्ट करे बिदा। देवर, कुल छोड़ा, ई कहत ही, अब ड्यूटी अब तू कैसे जाबा? ड्यूटी अब कैसे जाब भाभी, चोटिया लग गब ज्यादा ना। हाँ तो खैर छोड़ा, ड्यूटी अब ना जाबा तो जिन जाया, लेकिन पैसवा तो मिलबे करे। नहीं भाभी, पैसो न मिल पाए। का कहा, पैसवा ना मिले? नहीं, थोड़ा देख लू आप सब न भैया वैया। हाँ, वो तो है ये, अब देखा इनके पड़े। चला जा बैठा, जब तक पानी ओनी लेके आवत ही। आवा हो। बैठा, निपोर का जात गया। खोदा जिन, एमन से खून निकल जाए और एके हिलावा डुलावा जिन, आराम से रखे रहा। डॉक्टर कहे रहा ना कि हिलावा डुलावा जिन, नहीं तो फूल जाए हथवा तोहार। उ सब त ठीक बा, देखत है हमरे तोहरे इतना चोट लग गो बा, तब वो दीदी कामे के चिंता धरे बा, कहतिन बर्तन न माज पइहीं, खाना न बनाई पइहीं, और त और तू ड्यूटी न जाबा, सैलरी ना आए, ऊ भी दौने लालच आपे पैसवा के, ई नहीं देखत है इतना लग गो बा उन्ने के। भाभी हैं, टेंशन त रहबे करे ना उनके। अच्छा, ई बतावा, हम कुछ ज्यादा कमात रहे, भैया कुछ कम कमात रहेन, त घरे खर्चवा चलत रहा हमरे ओथवा से ना। हाँ, त एक आध महीना कमई खर्चा चलाई लेई। चल छोड़, जाए दे, जवन होए के रहा तवन होई गए। अच्छा, ई बताओ, तोके भाभी तई मांगे रहे पैसा 20,000, तोके दिहिन 50,000। हाँ, बताओ, सही आए कि नाहीं? उ त हबई की है। तब अगर वो समझदार न होतीन, तो तोके देतीन? तै काहे ना समझत है बतिया? हाँ, सही कहत है यार। ठीक बा, हम भाभी गलत समझ ले रहे तो। चल, जवन होई के रहा, तवन होई गया। ठीक बा, भाभी जाके बतलाई ले। जाए दो, सही बात कहत है, नसीब त हमरे ही खराब बाटे ना। उधर हमरे भाई के चोट लग गवा, गए ओका देखइ बदे, ओकर मदद करइ, तो उल्टा यहाँ हमें सबके लग गवा। जौन नसीबिया में लिखा बा उ तो होबई करे ना। चली चीर चार के बनाई ले, थोड़े सब्जी बनाऊ अपुना भरे का और छोटकी भरे का। इन्हें सबके चपाऊ का जात गरहन है तवने पे हमहू सोचे कि दई देई देखावा बिना पैसा दई दे, और कह दे कूद के चली गइन है नैहरे, और गइन फोर फार के चली आइन। इनकरे नैहरे वाले कुल पनौती त हबई किहन, अपुना त अपुना गइन देवरक मूड़ गाँड़ फोरी आइन। कमाई धमाई के 50,000 रुपये महीना देत रहन, अब नदिये गाड़ा कुछ न देत, बैठे बैठे उनका चपाउब का? अब जाई आपन व्यवस्था कइ लें, नहीं ससुरारी चला जात जाई, उहीं आपन चपिही। हे दीदी हो, काहे दुइये आलू चीरता हो? का करी छोटकी, ओ सबे देखत है हाथ गोड़ तोड़ तार के आई हन। अब देवर कमइही धमइही न, बैठ बैठ खाली चपिही तो का खियउबे क्या? चलते ही दू ठा आलू चीर के मजे के पानी नाई देब, पन घोघो बनाई देब, जूस पानी दे देब, खइही। हाँ दीदी, सही कहत हू। हाँ, और देखा छोटका, तहूँ अइतिस रहू हमरे में अच्छे से मिल मिलाए के, जवन जवन हम कहब तवन तवन किहू। अगर उड़ई के तू कोशिश करबू त अलगाए देब, तहूँ माछी मरबू नहीं सब संगे। नहीं दीदी, हम तोहरे में रहबै। और तोहरो आदमी जान तो 10-15 हजार कमाबै के रहथेन। हाँ। आवे वाला है नहीं, त भगाई देबै तोहूँ, नहीं त अइती में रहू। नहीं दीदी, काहे भगाई देबू, हम तोरे ओर से रहबै ने। अब देखा छोटका, इहे या, अब इनका सबके केतना दिन हम चपउबै? अब एतना गहरा चोट लगा बा, एक जनी के हाथ टूट गवा बा, एक जने के मोड़े फोड़ आए हन, हमें नाहीं लागत 6 महीना के पहले खलिए ही हो। और ड्यूटी न जही, कमई धमई न, हमें नोट पानी न देही, तो का करे, हम कुछ करी? हाँ दीदी, सही कहत हू, कैसे खर्चवा चले तब? वही चीज ना, अब हमार मनसेधू कमाई धमाई के आवत है, आज उनसे पिज्जा मंगाई हम, तू खावा जाए। हाँ दीदी। हाँ, मजा आए। हम तू वही खाई लेवा जाए, नहीं सबके यहीं पानी पातर नाई दे देब, चापत जइहीं। और ई कहत रहे, जवन पहिले वो काम करत रहिन, बर्तन माजई, पोछा ओछा लगावई, कई दुख करी, एक हाथ टूटा बे, एक हाथ खाली बा। हाँ दीदी, सही कहत हू। एक हाथ ऐसे रहे, एक हाथ कई लेही ऐसे लूले, लूले, लूले। हाँ दीदी, सही कहत हू। तब दीदी सहिए कहथिन हमेशा। आ तू सतर्क रहू ना। हाँ, हम एको काम करब थोड़ी न, माजब धोब हम न माजब। हाँ, तू माजू धोऊ जिन, कुछ करू जिन, आपन करिही, हम करवाउब न, न करिही त अलगाई देब दुनो जने के, जात जाई, आपन मियाँ बीबी करत जाई। और का न। हाँ, नहीं जाए ससुरारी, उहीं उनकर भाई बैठा रहे एक ओरी, एक ओरी एऊ बैठा रही उहीं। उहो तो तोर तार लेहे बा, 50,000 रुपये दई न आए। अब जब कमाई कमाई देत रहन त चपावत रहे, अब हमरे इतना थोड़ी बाटे कि हम चलब बैठा खियउबे, भैया हमसे ना होई पाए। अरे दीदी, तेल उत लागे, आलू उत लागे। कुलई चीज लागे, तेल नून हर चीज, लाइट बिल आई बा 9,000 रुपया, एसी चलावत जाथेन, के भरे? हमार मनसेधू भरे का? हाँ, तो इतना महंगा बिल आवत है। सोवा है नो सबे का अंदरवा। और का न? जो पंखा बंद कर। ठीक बा दीदी, बंद कर दे। हाँ, जो पंखा बंद कर दे। बेना दई दे, लूले हाथे बेना हउ कहीं। ए छोटका रचिया आवा। का भा दीदी? छोटका खाना लिया के दे दे दुनू जने के। अरे दीदी, हम जाते कपड़ा उतारे, जा लाई ले। का देखत हो? जा तुही ले ले, आखिर कपड़ा उतारे जाता हूँ। हाँ, ले आवत ही। जा, जा लेके आवा। हे दीदी, खाना दे दे। खाना? हाँ। अरे, अबे तो खाना खाऊ तू? हमरे मन नाई खाए हन ना। ओ नाई खाए हन? हाँ। तो कमातउ तो नाई हन। कुछ अरे, नाही का कहबे, उ कहत है छोटकी देहस नाई खनवा। नाही दीदी। हम तो उनका कहे रहे कि दई दू भैया खाना। बोलाई कहे तो छोटका खाना लइके आवत, कहथिन हम जाते छते पे कपड़ा उतारे, जा लई ले। हला ला, हम सोची तू सबे खाए ले हऊ, हम दोहराए ले है। बतावा ला दीदी, जाए दे, कुछ बचा होई तो वही दे। हाँ, छोटका है, बचत बा दाल भात, ले लाई जे दई दे, खाई ले यो। वैसे भी बैठा रही, जैसे वैसे करत धरत रहन, त ज्यादा लागत रहा खाना पीना। अब बैठे बैठे ज्यादा खाई ले ही, पेट बहरे आई जे, लई है दे खाई ले। रोटी उनाई बाटई है, और सब्जी उनाई बा, इही रच के दाल चावल बचा बाटई। कहत बनाई देई। अरे रहे दे दीदी। नहीं, जैसे कहत आटा चली सान देई, अंगुरी कटी बाटे, लेकिन तोहे बिन कहबू त बनाई देबई। अरे नहीं दीदी, रह दी, खाई लेही। हाँ, ले जा। खाए न लेही तो का करी, उनका चपउबई क्या? इनका चली खाना देई, लूले लूले हाथे चली आई हैं चापे बिन खाना। अब बैठे बैठे हन, बैठे हन दिन रात, उनका चली चपाई आइटम पाइटम। रोटिये देखू ले होई, अब जाए कोही लेसिही, कि रोटी रहा दिहिन नाई। त कहइ न, कहाँ से देब, हम न खाब का बाद में? इनका चली देई, बैठ बैठ चापत जाई। जब कमात जात रहे त देत रहे। ई धरे रहब, ऐसे ना देब, देखी त का उपार ले जात हन। अबे तक त देखिन बहिन भई रहे ना, अब असली जेठान देखइ कैसन होत हिन। हाँ, ठीक बा। ला हो खा, ये पानी, यस दाल, सब्जी, आज 4-5 दिन से मिला था, आज you भी आई गो बा खात खात। मानत हई हम सब बीमार हई, त हमें सबके अच्छा अच्छा खाना मिले चाहे ना, फल फ्रूट मिले चाहे, नहीं त कुछ देखात है तोरे घरे? जब तक कमात रहा त नया नया आइटम रोज बनत रहा, मिलत रहा। अब नाई कमात है त कोनो इज्जत ही नाई बा। देखे रोटी रखे रही लेकिन दिहिन नाही तोरे भौजी। कमाए वाली बतिया कहू, कमाए से याद आए है, मालिक के फोन आए रहा, कहत रहन कि भले तू काम पर नाई आवत है, लेकिन तू अपन बेस्ट दिए रहे, यही नाते तोहे सैलरी तबो देब हम। का? सही कहत है? हाँ। ले बतावल, बाहरे के मनई देखा समझत है हमार तोहार दुख, और घरे के मनई तोहरे एकदम से राछत है ना, केहू तनिको दुख दर्द ना समझत, उन्हें सबके कमवे और पैसवे के चापे बा है। चला ठीक बा, जवन भी बा, जवन रूखा सूखा मिले त खाए ले। खाए त लेबे करब। हाँ, ला।